दो, तीन, चार। ई का करत यहा? अरे सखी, तू ना जनतू, एक्सरसाइज करत ही वजन कम करे का। अब हमार गवन तो जाए वाला है। हमरे वह वीडियो कॉल पर हमें टोके हैं कि तू ज्यादा ही मोटाई गए हा। अच्छा, तो दुबराए के इलाज करत हा। चला, कउनो बात ही नाहीं न, करा और करा। अब चला लेकिन घर का। हाँ, अम्मा हमार लड़त ही हैं, बहुत देर से हम हियाँ करते, पसीना आइगा ढेर के, चलत ही। ए बहिनी, जेतनी मेहनत कूद फांद करे में करती है ना, एतना अगर तू घर में चौका बासन और झाड़ू पोछा में करा, तो बढ़िया हो जाए शरीर तोहार। देखा, हमका कउनो एक्सरसाइज नाहीं करी थी, लेकिन घर का टहल करी थी और फिट रही थी। घरे के टहली मनई नाहीं लागत, तो ससुरवा में कैसे कइ लेबू? कहबे ना अपने मर्दे से हम कि हमें नौकरानी लगाए दे हमरे लिए। अच्छा, चला अच्छा, तो फिर बाद में बात करबे, हमें अब घाम लागे लाग है। चला फिर चला। ए बड़की जीजी, बड़की जीजी। का वा ललका, का कहती है? हाँ, तई बैठ जाई खटिया, बूढ़ा तो वहाँ ना, अब्बे देखिए तो चरचराए लगिहैं। कहती उनका आए 15 साल होइ गया है, तो वह अब शुरू की, तू सब काल्हिन के आई, आजे बैठे लागू, बहुत रिस लागत है। और बताओ अब जीजी, काहे दुखी है? माई नहीं के 15 साल ना, हम्मे आए 25 साल होइ गया। हमार बिटिया के बियाह होइ गया भाई, हम 15 साल आए भा, कब आयन, कब लड़कवा भा, कब बियाहवा कइ देहन। पतोह लावे वाली यही हम। अरे हाँ, वह 25 के जगह 15 निकल गया। दुखी काहे है, ई बतावा। काहे ना दुखी रही, बिटिया के बियाह कइ देहन बहिनी, कुछ नाय बिटिया हमार सीखे है। काल का लइ जाए लगिहैं त हम का करबै? बियाहे में गए रही माई हमार, तो 10 दिना में कुछ कराई नाई बूढ़ा, तो बड़ी खुशी रही, कहत ही हमार बूढ़ा कुली दौरी दौरी कइ लेत ही, हम्मे नाई करे का जरूरत। एक बात बतावा, कि बूढ़ा तोहार बियहवा में कइली, हमेशा ना कइली है, लेकिन के समझावे? बहुत दुखी किहिस बिटिया ई, हम बहुत परेशान यही से। हाँ, यह बतावे बिना हमहू आए रहन हैं। जानो लड़िकवा आइ गा है, तो कहती रही समधिन तोरे हमरे नैहरवा के माँ आए रही, उन्हों के बहिनिया और आए ना, जौने बियहवा में हम गए रहन। तो कहत रही कि अब सुमरवा का हम पठउबे आने, अब गवन दोंग के हम ना इंतजार करबे। एक तो हमरे गोड़े में चोटी लागी गया है, भैंस कचरी दिहे बा, चल फिर ना पाए। भैया हमारे इतना दिन बाद परदेस से आवा है, तो हम उनका हुआं छोड़ब ना, आवे आपन संभारे हुंडा भाड़ा। हम बहुत परेशान होइ गई, बेटवा हमार साल भर पा आवा है, अब हम ज्यादा दिन नैहरे ना छोड़ पाउबे। अरे, मने जल्दी लइ जाबे यहाँ। आज कवन दिन? आज मंगर है, मतलब यही हफ्ता में लइ जइहें, सोमवारवा का लइ जइहें, एक्के हफ्ता बचा है। हाय दादा, ना खर्चा बर्चा है अबहीं हमरे, ना गुने गे थरिया सीखे यहाँ वह, हम का बताई, खर्चवे तालुक हो जा, कोई कर्जे लइला, नाई बैंक से निकाली लेबे। और सामान तो 2 घंटा में कुल खरीद के आ जात है। लेकिन सबसे बड़ी चिंता के विषय है जवन हमार बिटिया कउनो सहूर नाई सीखे है। बिना सहूरे के कुछ होइ जाए। तो जीजी हो, ऐस तो ना चले। अब की तो वह कामेन खातिर बोलावत ही, अब के नाय वे बोलावत ही दुलहिन बन के बैठावे खातिर। हमसे मिली रही तो कहती रही कहीं कि अब बहुत दिन कइले हन, अब हमसे नाय चला फिरा जात। एक तो भैंसिया उनके गोड़वे पर खुरा धई देबा, ऐसे अंगुरिया फाट गए बा, पट्टी वट्टी कराए कउनो मेर आए रही। हर बियाहे में अपने बहिनी खिया सारा काम करत रही, अब की बैठी रही, बेचारो गोड़े नाय ठीक रहा। उनके बहिनिया बार बार यह बात का कहत रही, हमार भौजाई लागत ही कि हमार दीदी आवत रही तो सब टहल करती रही, सब अबकी नाय कर पावत हैं, कौनो बात ही नाय। वह बात यह है ना, परेशानी तो है ही है, लेकिन ललका भेजो बहुत बुद्धिमानी नाय बा, समझू? ये नाक कटाए के चली आई हैं, इनका कुछ करे नाय आवत। सबेरे से घूमत ही, हमरे बुखार चढ़ा है। सबेरे हम गाय गोरू करेन, खा पानी बनाएन, इनके बाप गए ड्यूटी, अबहीं के मूड़ झार के तनी के तेल ठोंक के बांधेन। इनसे बार बार कहेन, पहिले तो कहेन, "बच्ची उठ जा, उठ जा," तब ये नाय सोए उठी। ओकरे बाद इनसे कहेन कि बच्ची हो, ला खबवा परसी दा, तुहू खाए ला, हमहू खाए ली। कहीं हम अबहीं न खाब, जात ही सहेली के लगे, अब्बे अउबे तब खाबे, तू आपन परस के खाए ला। मने जो हमरे मरे जिए तक का इनके ना यह कुछ। और गतत की महतारी हमार बीमार ही, तो ये का हुआ करिहैं? इतने का हमार बेटवा रहत है घरे, तो अगर देखे तनिको मुँह लटका, तो जुरते आपन कुल टहल कइ डारत है। लेकिन ये बिटिया होई के नाय करती, इतनी ढिठाई है इनके अंदर, यह चिंता हमरे बैठी है। बेटा, ई तो बात सही कहत है जिज्जी, ना कह पइहैं तो बहुत ना कटी हुए। हमरे करावा बियाह है, दूनो ओरी से गारी मिले, यहरी से बिटिया का दुख परे तो तुहू सुनौबू, वहरी से यहू, हम तो बड़े झमेला में फंसेन। कहाँ बाटी, बलावा। बेटा, हे बिटिया, हियाँ आवा। का बात है अम्मा, तनी के सजे संवरे नाय देती हो? अरे बिटिया, ई का तू बहिरे आहा, यह मेर का कपड़ा कहाँ से लाई हो? अबे तक नीक नीक सलवार सूट पहिरती रहू, गाँव में बखान होत रहा, अब या का पहिर के टहरबू? अब देखे चला ललका, इनका यह सब सहूर है, यह के हमें चिंता धाए है। हुआँ सास थोड़ी बर्दाश्त करे, हियाँ महतारी बर्दाश्त करती है। ए बेटा, एका सब का पहिरे हा? जा उतार दे, काहे एका पहिरे हा? ए ललका चाची, सुना, एका कौनो हम नाई खरीदे गए रहन बाजार से। एका हमार हस्बैंड जी ही हमें बियाह में खरीद के दे रहे हैं, जब हम दुइ जने हनीमून पर गवा रहन। तोहार सबके सोच छोटी है, हमरे सबके सोच बड़ी है, समझो? अरे तो हस्बैंड जी हनीमून पर खरीदे रहे ना, तो ओका वहीं पहिरा, नाई रात का उनका पहिर के देखावा। एका बहरे टहरे का थोड़ा पहिरे रहा, खरीदे रहा हुइहें। यस कपड़ा ना पहिर के टहरा, तोरे पापा चाचा का ना अच्छा लागे, लड़ाई करे लगिहें। ए चाची, अबे तक अम्मा कम रही बोले का, का जौन तू बोले लागू? हर घड़ी हमरे पीछे पड़ी रही हैं। हम एका हियाँ पहिर के टहरे के खातिर ना पहिरे ही। हम रील वीडियो बनावत रहन, वो हम नाचे खातिर पहिरे, समझू? ये वो कम डांटत रही, जौन तू आई गऊ डांटे का। सबेरे संझा उठा बैठा बज्र किहे हैं ये सब। तनिको हम सुख के सांस ना ले सकित। सबेरे देर से सोए के उठब, तो वह चर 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 लगइहैं। कौनो टहल एड़इहैं, तो न करबे, तब चर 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 लगइहैं। ऐसे तो अच्छा हम अपने ससुरे चली आई, तब वो ठीक रहा। हमार सास कई के खवौती तो हम्मे। नीक कहत या बिटिया, बहुत जनी के सास कई के खवाई, तोहार बाकी है। ई दिन में खुली आँखी से सपना देखब बंद कई दे, समझ में आई? का वे चर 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 करती हैं? महतारी यही शोक धरे है, संताप तोरे समधी, सास के संदेश आ रहा है कि हम आपन पतोह अब सोमवार का ले अउबे। तू ऐसे रील बनउबू दिन भर तो कब सिखबू गुण सहूर, कब जाबू? चाची हो, गए ना आई रहन हम, कौनो हम ऐसे नहीं यही गए रहन, मिल के आयन, रह के 15 दिन, तब ना पार के है ना, जैसे लागत है पहली बार जात ही। ललका तनी सुने चला इनका, यह जबरदस्ती ये बतलात ही। जब हम कही थी तब ब्याहे में कोई के हियाँ दुलहिन आवत है, केहू काम ना करावत, लेकिन ये कहा थी नाई हमार सास जवान ही, हट्टी हैं, कट्टी हैं, हैं, लेकिन ना करबे हम, वह करके देइहैं। हमार हस्बैंडो हाँ, वह अपने मम्मी के साथे काम कइ लेत हैं। सोमवार का लइ जात हैं, ई तो बहुत अच्छी बात है। हम चली आपन तैयारी करी, वीडियो बनाए के डार दी, ओकरे बाद जाई आपन साड़ी कपड़ा फिट करी। ललका, कुछ उपाय करा बहिनी, ना ई एक्को टहलिया ना जानत, ना करुआटी बनावे आवे, ना भात बनावे आवे, ना सब्जी बनावे आवे, एका कुछुओ ना आवत, ई काव करे हुआँ जाई के। रुका बड़की जिज्जी, इनके सास का फोन लगाई के इनका सुनाई दे कि अब की का करे का बोलावत है। ए बिटिया, ला तोहरे सास का फोन कइ दी, आ सुनि ला, देखा कइ के दइहें कि काहे का बोलावत ही। हाँ, हाँ, करा, करा फोन, वहू आए हैं शायद, हमें फोन मिलाए रहे वे। ए जिज्जी, तू बोली वा। हेलो। हेलो, हाँ, समधिन जी, हम बोली थे रिंकी के मम्मी। हाँ, बोले समधिन जी, का हाल चाल बा? प्रणाम करी थे आपका, हमार हाल चाल सब ठीक है, आपन बतावें। अरे खुश रहा, दूधो नहा, पूतो फला, दिन रात वो तरक्की करा। हमार हाल चाल वैसा सब ठीक है, बस एक ठो गोड़ हमार भैंस कचरी दिहिसी, वही के समस्या से जूझत हई, बहुत दर्द रहत है, गोड़ धई ना जात है। अक्सरा मा आए है कि एक ठो नस कौनो दबाई गया है, अब तकलीफ ऐसन रहे, धीरे धीरे ओके सेकाई वकाई होत है, जब ठिकाई जाए तो ठिकाई जाए, पलस्तर बंधे के है। अरे समधिन जी, तो बड़े दुख के बात यह है। गोड़ ऐसी चीज आए कि सही सलामत रहे तो मनई चलि लेत है, फिर लेत है, अपन मनमानी काम कइ लेत है। खैर, शरीर के सब अंगवा जरूरी है, लेकिन हथवा, गोड़वा, आँखिया, ई ज्यादा जरूरी है। तब कब करउबू पलस्तरवा, कब बंधवउबू? अरे पतोहिया आपन हम ले आई तब कराई, जौने एक लोटा पानी का रहता है आराम। अबहीं तो कच्चा बांधे यहाँ, कच्चवा के बाद पक्कवे में ना चलि पउबे। कच्चवे में तो चला एक आध लोटा अपन टहर घूम लेत, भैया आए बाय बम्बई से, तब उ बनावत खात है दालि भात, दालि भात दूनो टाइम बनत, कौनो टाइम सब्जी चाउर, कौनो टाइम दालि चाउर, यह बनत है, खात है पलवार भर। अब पंडित जी से काल पुछवाए ने तो सोमरवा के विदाई बनी है, सोमरवा का विदा कइ देइहैं, हम भेज देब अपने मालिक का। कम से कम दुलहिन अइहैं तो घरे का टहली सब संगवाए लेइहैं और खाना पीना भी होइ जाए आराम से। अब काउ बोलबे करी, अब आपके चोट लागे है, नहीं तो सोमरवा जल्दी है, काहे से जनती नहीं है बिटिया के विदाई में खर्चा बर्चा लागत है। अबहीं इनके पापो तनखा वनखा नाई पाए हैं, जाए के सुख का पइहैं। अब सोमवार का विदाई रहे, खैर आजकल रुपया रहा तो मनई कुल खरीदिन लेत है, लेकिन चिंता होइ गए अब आप कहि दी। बस नीके सूखे कहे होती तो हम विदाई ना करी, लेकिन मेन समस्या यह है कि अब गोड़ हाथ में दिक्कत ही तो जाइन का परे इनका। हाँ, अब आवे 4-6 महीना का आए के देख रेख करे। अब हमरे बस का नाई न, इतना दिन हम बहुत खैचेन। तो एनही का लइ जाबू, जैसे कि नंदी वंदी का बोलाए ला, अपने बहिन वहिन का बोलाए ला, ये बहुत करिहें, घरा का टहलिया करिहें। अब बहरवा के तो कुल बंदे होइ जाए ना, और जैसे आपके नंदी आए जइहें या बहिनी आए जइहें आपके, तो वह सब घर से बाहर तक सब चुन्न मुन्न कइ देइहें। पहिले हमहू यह सोचत रहन समधिन जी कि नहीं, नहीं पतोह हमार का करे, लेकिन आजकल केका छुट्टी है, नंदी अपने ससुरे महा उनके बूढ़ा के फालिस मारे है, बहिन यहाँ है तो कई दू ठो नान नान लड़िका हैं, उनहू के मर्द परदेस से आवा है, अब छोड़ के कैसे चली आवे, रोटी पानी के दिक्कत, बूढ़ा बुढ़ऊ भी यहाँ, बहुत काम है। बहुत चीज सोचे के पड़त है कोई का बोलवावे से पहिले, समझियो? अरे नाय, नाय, बात सहिन कहत अहा, आजकल कोई के टाइम नाय बाय। चला, कैसे विदा करब? ठीक है समधिन जी, रखत ही फोनवा। अब चली तैयारी करी बिटिया के देवरान जेठान मिलके। हाँ, हाँ, बिल्कुल ठीक है। बड़की जिज्जी, ये तो लइन जाए के जिद पा हैं, और जाए पठवायु का चाही। ऐसा तो मन्ना जइहें तो काल का तरह तरह के बात ही बने, जवन की अच्छा ना है। और जस तू बतावत या हालात, और हम आँखी देखत ही पठवे लायक तो नाय बा। वह सोच सोच हमार बीपी लो होन जात है। इनके बाप से कहे के पहिले सऊर सांगा सिखाई ले, पढ़ाई खतम भए के बाद तब पठवा, लेकिन नाई माने, हमारी एक नाई सुने। ए बिटिया, अबही एक हफ्ता ले टाइम है। अब एक हफ्ता तू दुइनो टाइम खा पानी बनावा, कपड़ा लत्ता धोवा, घर के कुल टहाली करा। हमहू दुइनो जनी तोहरे साथे साथे लाग रहब। आ कुल देखब बताउब करा तू, जौने तोहार आदत बनि जाए। नाहीं तो तू हुआँ 9-9 बजे सोए के उठबू तो नन निमहे। तोहरे बाप पित्ती के रुपया कुल बर्बाद होइ जाए, इज्जत जाए जौन अलगे जाए। यही लिए तोहार फर्ज ये कि अब कुल टहल करा, सबेरे 5 बजे उठब शुरू कइ दा। हमरे ई ना समझ में आवत है कि तू देवरान जेठानी हमका पागल समझत हू। हम एक रील क्रिएटर ही, है ना? हम फेसबुक पर काम करी थी, इंस्टाग्राम पर, यूट्यूब पर। हम पैसा कमाबे, आज नाई मिलत है, काल का मिलबे करे। हम कौने भूख का काम करी? अब तोहरे सबके ई बात ना समझ में आवत कि हमार सास अबही जवान ही, हमार पति अबही हम्मे मुहात हैं, तो हमसे टहल ना करइहैं। देखा बिटिया, एक बात तुहें हम बताए देई, केतनो कमा, केतनो पढ़ी लिखी रहा, लेकिन ससुरे के मतलब हुआत है कुछ न कुछ तो तुहका करइन का परे। और तू एक तिनका नाई टरतू, दुख यह बात का है। फिर वह रोना झंखना, तू सब बड़ी असगुनिया है। एक तो हमरे ससुरे से फोन आया है, बलावत हाँ हमरे वह। पठवे में तोहार सबके हालत खराब ही है। रुपया पैसा ना, उल्टा हमार बहाना लेत हैं कि ये तो ई कइ डरिहें, ये तो ऊ कइ डरिहें। अरे हम तुम्हें बताई है, आजकल सब यूट्यूब का जमाना है, खाना पानी सब हुआँ से देख के बनाए लेबे, कमरा तक सजावे बतावत हैं यूट्यूब वाले, हम आपन कमरा सजाए लेबे। खाना और पानी तक का ना है, सोए के उठा, आदत सुधारा आपन, काम करे के आदत ही ना रहत ना बिटिया, तो केहू ना कह पउतै। बात समझा करा। देखा हम बताई, जब तोहरे आदत ही ना रहे तो एक दिना दुई दिना तू देखावटी कह सकत हो, ओकरे अलावा नाई कह सकतू। तोहरे सब ना नहकई परेशानी है। हमें पूरा विश्वास है कि हम ससुरे में अच्छे से कई लेबे और रह लेबे। तोहार दुई जनी के छाती मूड़ पीटब बेकार है। हर घड़ी हमें चर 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 चिल्लात हू और कुछ नहीं। जाते ही हम रील बनावे आपन, पैसा कमाए, मोनेटाइज करावे आपन पेज और जा आपन काम करा। हम देखू सब कई के दिखाई देबे। अइहैं नवैया हमरे सैया, हम जमैया बाटी। हम ई ना गउबे कि हम जमैया नहीं, हम जमैया बाटी। अइहैं नवैया हमरे सैया, हम जमैया आई। और हुआँ जावे त का का गउबे? सगरा खानाया बड़ी दूरी संवलिया, सगरा खानाया बड़ी दूरी संवलिया, पूछत हूँ पयलिया की धूली सालिया, सगरा खानाया बड़ी दूरे सालिया। नाकई मरी जात यहाँ हमार माई। आप सब अगले भाग में देखिए, हम ससुरे में अपने कैसे भाग भाग टहल कइ लेबे सब। सारा ऑनलाइन सिस्टम से काम करब, सब डिजिटल वर्क करब। पागल हुअन जात यहाँ महतारा हमार। ए जीजी, तू परेशान ना हो, कुछ बिटिया ऐसन हुआ थी, हियाँ नाई करती, जाए के हुआँ करत ही, तू टेंशन ना ले। बात तो तोहार सही है, लेकिन जब कुछ कभऊ किहे रहबू तब्बे तो जनबू। हमें तो नाय लागत कि इनका कुछ करई आवत है, हींगू में पानी नाय घोरे। आप सब देखिए, हमार बिटिया यूट्यूब से देख देख कहा थी ससुरे में टहल करब। मन बढ़िया है ना, रील बनावत है, तो कैसे करत ही अगले भाग में देखिए। वीडियो बड़ा होन जात है। आप सबके का हाल चाल है, कमेंट में बताइए, लाइक कमेंट और शेयर करिए।